जिन बुझे का, हमरी गांड मारे के लखे है। अच्छा भैया, का लड़कियां मारे जाता है? हे मुकेश के माइया, ये ना आवा। का चिल्लात है दीदी तू? काहे ना चिल्लाई, चिल्लाए वाला तो काम आया है। तू माई, तू केहू माई हो? हाँ, तो है ये माई, लेकिन तोरी खान इतनी होशियार नहीं है। अरे, कहाँ तही दुल्हनिया? हाँ बाबू। खाना उना बन गया? हाँ, खाना बन गया, लावत ही। ले खाना। लावा, लावा। आज रोज राशन पानी रहन बनाए दे, अब है नहीं। अच्छा, चला ठीक है, फिर हम जात ही कतौ से जुगाड़ कई के लेके आऊ। हाँ, ठीक है, तो राशन लउबे त बनाऊ, नहीं बने ना, का खाबे? चला ठीक है, जात ही फिर। चली फिर देखी। कहो, सुनत या? का बा? कहा तही? हाँ। कि जौन सेठ के लगा कमवा करे रहे हैं। हाँ, कमवा करे रहे। तो जाई ओकर पैसो वैसो ला ली। जा ले आ। हाँ? जा। का करती है? खाना बा। खाना बनत रहो। बाबू, खाना वाना देऊ ना? दीन तो बाबू खानवा। अच्छा। चला ठीक है, फिर जाई हम लौट आए यार। जा लौट के सेठ के लगे से पैसे वैसे ले आई। जा, जल्दी आया। हाँ। खर्चा उर्चा है ना जेबी में, दे ले। कहो दुल्हन। हाँ। कहा तही रमेश कहाँ गा हैं? बाबू, वो तो पालक काटे गा हैं। अच्छा, अच्छा। हाँ, का? अरे, तनिक काम रहन, पैसा वैसा के, राशन पानी खतम होइ गया है ना, उहे जाइत लिए तनिक। पालक काटे गा। चला, ठीक है, जात है खेतवा में। पड़ता है खेते में पलकी, काव, निपोरा, सब करत रहा, इहे बस, और कुछ नहीं। अरे, कहा तही रमेश बेटवा? हाँ बाबू, का बा? बैठा। कहत रहे कुछ पैसा के जरूरत रही ही। का होई? राशन पानी घरे में सब खतम होइ गया है ना। हाँ। तो उहे पतोहिया आए रही, बताइस। अच्छा। हाँ। चला ठीक है, ले पैसा, फिर जा राशन लावा, अब नहीं है राशन तो का करबे? चला ठीक है, दे दे। हाँ। अब राशनवा तो लवाइन के परे न। वो तो है ही यार। 1000 में होइ जे न? हाँ, हाँ, 1000 में ले तो होइ जे। जा। चला ठीक है, फिर हम जात ही बाजारी से ले आई ना। हाँ, ठीक है, जा, हम चली घरे फिर। चला, सागे भरे पलकी बहुत होइ गया है, ये इतना ले चला हुआ साग बनाई। हाँ। पैसे 150 रुपये चूड़ी वाला आया है। अरे यार, तो सब जने पैसे की भूखी है का? 10 रुपया ना दे, 1 रुपया दे, जो पैसा ताना मारते हैं। ए, वैसे कहती नहीं है, पैसा दे, पैसा दे, कितना पैसा हो, कहाँ से ले आई, गाड़ी के धरे आई का? हमको चूड़ी लेका पैसा दे, का पैसे तो ले रहे हैं। अरे यार, तुम तो कहो कि बाबू, वहीं पलकिया काटे गा है। हम पैसा भी तो नहीं कह रहे, हम आऊ दे पैसा। अपने बाप का तो बड़ा जल्दी पकड़ाए देते हैं। अरे राशन नहीं रहना भाई, का खावा जा? हमारे ना तेल ना था, उन्हों खा दी दो बार। हमरे लगे पैसा नहीं है, जाइए बस। क्यों रे? तही बाजारी से राशन पानी ले लेहे ही, अब चली घरे। अरे, कहा तही दुल्हनिया? हाँ बाबू। रसनवा लाए ही, आवा। अरे राम। थक गया का? और का? सब कुछ लाए, जौन जौन कह रहे? हाँ, सब कुछ लाए ही। भुलान तो ना है? नाही। हाँ, बहुत गरू है। ई देखी काम बूत। कसो? हाँ। कहाँ जाती है? जात रहे खेते, काम रहा। ए, खेते में कौन काम है भाई, दोपहरिया में तू जात क्या? वो का खातिर कुछ काटा जाती पालकी, संझा के सब्जी। ले, पैसो मिला है, कधाई ले, बाबू जिन बताओ, नहीं मांग लेंगे। अच्छा। हे भैया, पर देखा चाचा कितने ढेर पैसा देता है चाची का। हाँ, कितना कमाए होइहैं भैया। चल, चलो घरे। बताई। ठीक है, रुका दो। ठीक है। तो कहाँ भाई काटे जाती है घास? चला घरे भाई, संझा कहीं जाऊ काटे। अब भाई, बाबू चिल्लाइहैं। अरे चला तू घरे। चला। बहुत घास काटे जाती है भाई। ना जा, चला। हे अम्मी। का? चाची का और चाचा के देख, चाचा पैसा देत रहन चाची का। देत रहन पैसा? हाँ। चला ठीक है, अबहीं बताइत है। हैं? बहुत होशियार हैं। अबहीं देखा बताइत है, रहे दा, चला, चला, तू सब खेलत जा, जा, जा। काम करत करत मूड़ पिराए लाग। का बताई, लावा चाय ओय बनवाई, तनिक चाय वाय पी तो कुछ मूड फ्रेश होए। पतोहिया। का बाबू? अरे कहत ही चाय ओय बनवा तनी के। चीनी के पत्ती ना बा, खतम है। लउबे तबे बने। लावा फिर पैसा वैसा दे, जाई लेत आई। पैसा बरे फुटी कौड़ी ना बा, कहाँ दे दी तोका? चलत ही फिर बड़कई पतोहिया से। जा नहीं मांगा। बड़कई पतोहिया, नहीं लाग देइहैं तो। हाँ, जात ही भाई। जब देखा चाय, जब देखा चाय। अरे, कहत ही दुल्हनिया? हाँ। कुछ पैसा वैसा रखे हो तो दे जाई, चीनी उनी ले आई। बाबू, हियाँ खदान ना चालू हुआ है। हमरे भतार से अबे लइ जाए के राशन पानी लाए, चीनी खुटी तबहिन चीनी लाए, मुकेश से नहीं मांग पाया का? वो तो कहत रहे हमरे फूटी कौड़ी नहीं है बाबू। अच्छा, हमार भतार कमात, उनका सबका बैठ के खवावे, और उनका भतार कमात मेहरारू टटिया टटिया धइले। मेहरारू धइले? और का? अबे पैसा बहुत पाए ना मांगा देली, देखी से बिटिया। पैसा लाए ना पाए, मेरा चुपचाप दे दे है। चला, अच्छा, देखी दे आगे। हाँ, चला, हम पुछाई तो पैसा दे ना हो बराबर। चला। हे मुकेश के माइया, हियाँ ना आवा। का चिल्लाते दीदी तू? काहे ना चिल्लाई, चिल्लावे का काम आया है? तू तो माई हो। हाँ, तो हम तो हइये यही माई, लेकिन तोरी खान इतनी होशियार नहीं है। बहुत होशियार, बहुत होशियार बा बुढ़ऊ। का कहू, हमरे लगे पैसे नहीं है। हाँ, कहाँ पैसा बा? अच्छा, पैसा लाग ता भतार दी टटिया धइल हूँ, अच्छा? पैसा ना हुआ, बिजली के रसीद आ दे। ये हमरे घर में चिल्लाहट काहे होत गया? चली देखी तो बताई। बहुत होशियार है, हैं? अपने मेहरारू के लायक पैसा दे दे, नहीं कहन हाँ लावा बाबू 2 रुपया दे दे, कुछ खर्चा बर्चा। यहाँ तक का राशन पानी हम ढो ढो लाई हो। का केथा घुसिया रही बतावत क्या? का जानी केथा होशियारी देखावत है? तो काहे का हमरे भतार अकेल कमाई के दे, तू नहीं दे सकते? काहे ना दे? अरे का बा रे, का बा, काहे लगा? अरे दईझार के नाती, 10 रुपये, तोर 100 रुपये तो हमका बिना नहीं निकरी। राशन पानी ला ला, ढो ढो देहे रहा, खाए पे रहा है। और ये जान तो अपन अपन पैसा टेटिया धइ लेती। अरे मान ले ना रहा हो ओकरे लगे पैसा तो। अरे तो ये का बता भाई यही ना। तब भाई है तो का करी? अब जब ओकरे लगे पैसा होए तब देंगे, कहो बाबू। नतीवा हमार कहत रहन कि जो ना गए रहन पैसा कमाए के लायन। चाची दे देंगे। का हो मुकेश? अरे यार भैया, हम एको रुपया नहीं पाए रहे, उहे का बात बिजली के बिल ला पाए रहे, तू कहे धई दे का भाई भैया, ये दिखाओ। बाबू भैया! एक दान ऐसा होता है कहीं दिन बुझे का, हमारी गान मारे के लखे यार। अच्छा भैया, का है, जब मारे आता है? तो सारे भाई बताओ, जब देखा तब हम पैसा देत ही, जब देखा हम उकरत ही राशन एक पानी का, और उल्टा देवे, जब देखा तब मेहरारू के लावा खोंच में दे दे। का जानी कहाँ जाना हुआ, खोंच लागी, ओकरे खोंच देत ही। देख ला, उल्टा बोल। ऐसी बढ़िया तो हम कमरा किरावा रह के रही, तो हम अपन लड़का बच्चा खुशी रखे। तो का सब कम से कम देख तो न पड़े। हाँ, तो भाड़ा रोज तो लेत है, 2000, दूसरे दिन, चौथे दिन, हमहीं सब पैसा दे, हम ज्यादा खाई थे ना। और जितना तू पैदा करे में पैसा नहीं खर्चा किया, उतना तो हम खवा तो का। चल रे। ए घर में अब ना रह, चल हम तू शहर में चलता है, वहीं रहबे, अपन लइ लीन जे कमरा किराया। हाँ, इनका बुढ़ऊ के ढो ढो दे से अच्छा है। रहा, नहीं का, अघा खो। चल रे। चला बाबू, बोले कम से कम खाया। चला ठीक है। तोहरन गाड़ी गुर्ची लागत, नवाजी करत। हम कौन नवाजी करत है ससुर नाती? तोहरन का कहती जाए, का कहती 100 रुपया, 200 रुपया हमसे नहीं मांग सकत रहा है। जब तो मांगत रहे, तो नहीं दे ससुर नाती। का नहीं, कब मांगे हम? क्या ससुर नाती है ने? अब हम चाप दे। बुढ़ौना सार छिट गया है, क्या है? बुढ़ाई जाए इनका, चल।